आए वाला है। ए, हरिया आवत है, सारे खटियो से कोल्टी दे। गिर जाबो, कमरिया टूट जाए तू। का यार, साहब? अरे राजू, अब ऐसा हुआ न, कमरिया मरिया मोच खाई गया यार, तब उहे चाहत हन। चपका आया धक। ए, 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 अरे उठो, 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 उठा। का भा? अरे उठो, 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 पहले उठो, बताओ थे। अरे बताओ बे, इतना अरे उठबो पहले। अरे इतना बढ़िया नींद लाग रही है कि सारे मच्छर सोवे ना देते रात की। नींद आवे। अरे पर बताओ थे। का बात बा, बड़ी सेवा अरे बैठा, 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 पहले बताओ थे। बताई? ऊ ना हमार जीजा आवत हैं। ए, देखा सारा लफड़वा फिर ये। का भा? करे? हाँ। तोका 20 दाँय सवाचे रहे कि ओकरे सारे के लगे फोन जिन किहे। तू एकदम पगले वाले है का? क्यों रहा ना रिश्तेदार का घरे आवे लगे, पहले तो का पागल हो गया? ओकरी जेतना बड़ा लतखोर और साढ़ू ना। अच्छा, चला, लतखोरई बाद में देखा जा, पहले कहीं जा, चला जाता, मतलब, पूरा छेना देता उसने ना। छेना? हाँ, मुँह पानी पिए दे। का होए? ओइसे पानी पिया है वो। ओ, करे? हाँ। हमार जीजा आए रहे हैं, तब तो कहे जाई बर्फी लेत आई, छेना लेत आई, तब तो कहे ना पार्ले बिस्कुट खियाए, पानी पियाए, ये पैसे जिन खराब करा। इनका जीजा आवत बाटिन त रसगुल्ला खाई, इनका ससुर के मुँह बा रसगुल्ला खाई ले। कितना सुंदर है, देखे ना ये का तू? हाँ, बस, बस, यही के नाते कहे तोका फोन, एक काम कर, हाँ। यही लागे फोन कर, घर के। अरे डगरे में पहुंचा तू तो गजब बात करत है, आवत है ऐसे नाते से भगा जात है। एक तो आ गया साला हाउडी स्पेट लेके, अब कम से कम सरवा 100 ठो रोटी। 3 किलो साल मुर्गा मछली खाए। तोहरा तो ऐसी हाड़ी नहीं बेटी। अरे तो हाड़ी के न्याय बहुत ना खाई तो ना है। खाता ना है। 10 सारे 8 के 8, 8 दूनी 16, 8 3 24, 24 रोटी एक दिन खात है तीनों टाइम में। और चावल सब्जी छोड़ के। ए, हाँ, देखा करे। अच्छा चलो तुम बात की ज्यादा ले जा, ले आओ जा। यही भी दे चादर बिछाए का? हाँ, यही तो मतलब बैठी हूँ। बटोर, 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 एकदम बटोर, बटोर। अरे तो गंदा हो गया है तो। तो दार दिमाग हो, दार दिमाग होगा ना दियन का? मेहमान जब आवत हन, मेहमानी अच्छे से कई जात हन उनकर। ना, ना, अगर और केहू आवत, एकदम चाहे जितना सेवा कर दू, कौनो दिक्कत ना आए, लेकिन उतना बड़ा लतखोर एक साढ़ू ना आए हैं, ओका तो एकदम हम देखे ना चाहे। फोन लगाए के हरक दे, आवे जिन, के बाटन ना। हाँ, अंदर से फोन करके जल्दी आओ, देख लिया यार। आ दीदियों भी है कहीं। अब तू जा जल्दी, क्या बा? मुर्गी लखा करा। कुछ न आए। हाँ। चल तो बाद में डगरियो से लौटवाई दी। मिल जाई है ना? अगर डगरे में तुमसे लौटवाई दी बस। चल, अच्छा। ओ भाईकड़ा। बोला। चल थाई भाई सढ़ुआनी। हाँ, हाँ, ई तो बात सही है। और चल थाई चाप के सढ़ुआनी से पहले मिले। हाँ। और 4 किलो जब छेना पकड़ाइ देब ना, अरे सढ़ुआइन हरियराइ जइहें एकदम। जवन लाल पियर उज्जर होई है। अब चल। चला जल्दी। चाहे ऐसे अइहैं, चाहे ऐसे अइहैं, और चाहे ऐसे अइहैं, यहीं बैठ के लखब, चाहे जौनी ओर से अइहैं, यहीं से लौटवाइ देब, कह देब हमार पाड़वा मरी। आज बहुत दुख की बात देख नाते भाई, साढ़ू भाई चलत घरे। शॉर्टकट ना चला कि दाढ़े मेढ़े कहीं क्या? सढ़ुआ हमरे बड़ा चालाक बा। हमें तो लागत कतौ घरा न पहुँच गए होई, साला हमें बैठ तिरहा पे लखत रही ऐसे। एक काम करी, चली घरा देखी, न साला कतौ मेहरारू से हमरे गुटुर गुआई करत हो, ओकर कौनो भरोसा ना आए बे। चल तो बाटी पहले घरे अब। पहुँच गई का हो? हाँ, हाँ, अरे, पहुँच गए, पहुँच गए, पहुँच गए, उतार दे पहले। बैठे, बैठे, बैठे। आवा, आवा, भैया, बैठे, बैठे। साइकिल ये रुक खड़ी की दे। हाँ। अब बढ़िया बात एकदम। अरे, एकदम हम ठीक ठाक है, तू बतावा। हम आओ ठीक है एकदम। बैठ तो ना आए। अरे, बैठे तो बड़वा गए, ये मिल ले। और ये चला जाए। तोका थारे हरकर है ना। बैठे भाग तो आए। और का? अच्छा, का लिया है मिठाई? 4 किलो। बाप रे बाप, इतना ले? और का? हम तो जानते नहीं रहे इतना लेके वो तू। हम कह देखे वहाँ सरुआइन हार गिरा जा। अरे हाथ मिला लेता नहीं हमसे। इतना दिन बाद हमारा मिला सरुआइन। ऐसे मिला जैसे ऐसे। हाँ, हाँ, एक हाँ, मिनट। अब सही ना? हाँ। हाँ, ठीक है। अब इनका कब हो जाए? यस, मजा ना आ जाए। खड़ा होइके अउरे मजा आए। पूरी शरीर जब एकदम मिलत है। हाँ, कुल फीलिंग कुछ अउरे होत ना। हाँ, अब गले मिल जाए। हाँ। अरे, अरे, का हो रे? का हो रे? कहो राजू साढ़ू, का चाहत बाटा? अरे मिठाई लेके राजू, एक साल हो गया। 4 किलो। एक साल हो गया, सड़ुआइन से मिले। नहीं तो राजू, हम ही यार समझ पावत है भाई, सड़ुआइनी से आयत माल ठीक बा, माल लिहे आयत ठीक बा ना, लेकिन राजू हाल चाल पूछन मनई राजू चापका के अरे यार, हाल चाल लेत रहे। गले मिले वाला है। नहीं जी, बता, हम तो तोरे मेहरारू कबहू ना मिले गले। तो काहे ना मिले तू? तोका मना के रहे का? ये गजब मनई यहाँ। अरे झउआ रुपया हम कई सजाए बजाए बाटी। अरे 4 किलो मिठाई तो पहले खा, मिठाई तो बैठ, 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 मजा ना आ जाए। खड़ा करा दिए, मर के पहुँचते ही नहीं आए। बैठे, बैठे। नहीं, ये ले, साइकिल, और ये का, ये भाई के साढ़ू। हाँ। आई उठा रख के। नहीं, ए, उठा रख के। ए, ये खा सके। उठा, उठा, अरे, उठा। ए, ये खा सके बा। ए, हरी बैठे तो। ए भाई, ये हरी बैठ, ये हरी चला, हरी रख के। अरे, जगह ये बा, बैठ। अरे, जगह बा तो। ए हर भाई। साढ़ू भाई बड़का सेवा करे हैं हो। ये रखा, 4 किलो मिठाई का। हमारे तो माना पता है। तोने का खराब हमारे बहुत दिमाग में जाने। ये तो कितना हम समझाए। छेनवा लिया है, इनमें बाव क्या छेनवा? देखना ये है, तू समझा करा कुछ। हाँ? छेनवा मलाई बा। अरे, हम जानता है, ये तो ऐसी आई नहीं सकता है। इनके कंजूस ओकर रसोई ना, चाटे में बड़ी मजा। ओकरा डबल, डबल क्रीम में हम सब लगवाए रहे। मलाई वाला है। ए, हरिया आवत है, सारे खटियो पे कोल्टी दे। गिर जाबो, कमरी समरिया टूट जाए तू। का यार, अरे राजू, अब है सड़ुआइन कमरिया मरिया मोच खाई जाए यार, तब। उहे चाहत हैं। चपका है, धक सोझे सोझ ना बैठ सकत है। कहाँ चपका है? बस बोले बतियावा, ये इतना दिन बाद मिली है इसे। ए, कहाँ राजू साढ़ू देखा, बहुत खराब हो गया, भले दुआरे आए बाटा हमरे। ये यार, इनका अरे भाई, में तेरे गाड़ी किरौना काटत बा। नहीं, नहीं, हट, हट, उधर चला, उधर चला, उधर चला। देखा, देखा, उधर चला, उधर चला। तो सड़वन की जात, सोझवा चापे आओ। कहो राजू, इतना दिन बाद आए, हमें लगे बैठे तोरे गणे किरौना। हाँ यार, आज एकदम लखोरा साढ़ू लागत हमें के। अरे यार, सड़ुआनी से रच के वो हाल चाल ना ले। बोलो ठीक नहीं। अरे जरा सड़ुआनी से हाल चाल लेके हम हरकत बाटी, हम देखत तोहार नीयत हमरे मेहरारू के ऊपर सही ना लागत बा। तोहार दिमाग ना सही हौ। अरे तोका का, तू 4 किलो छेना पाई है, रसगुल्ला भाई है वो। बहुत टेस्टी होए। हाँ भाई, टेस्टी होए। जीजो तोरे टेस्टी होए। अरे बाटन तबे ले गए हैं, तो से ठीक है, देखा पहले। देखा था, नैन मटक्का ज्यादा जिन करा जानू। दिमाग में गोबर घोरा बा, छोटबा का तू? सड़ुआ। अरे। ई कंगना मेला में रहे। हाँ। मेला ना लिहे रहे। अरे सावन चलत बाटे, इन्हें करे काशी में खरीद लेके आए हैं। अब हे का खदे रहो? हाँ? फाकस मारब। राजू दुनू जने बना रखता का देत है एकदम लकड़ी जैसे। पहले ऐसे खाली मिले तब तो हमार ख्याल रखो। हाँ, आज तोहरे तो हाँ, पहले जब एमे जाए, तब एमे जाए। आउ का? ए पति है, सही बात है। नहीं, तोहार मेहरारू केतना मोटान, हमार तो कुछ ठीके ठाक, तोहार से लकड़ियान बे कानी अंगुरी। तो नहीं बहिन ते ना हुआ है। अरे ना, नहीं, पहले रस मोट ओट रहे न। तू तो तोहरे चक्कर में हाल हो गई माँ, तोहरे चिंता में तू अरे वही समझा करा। हाँ, ते तो पगलाना ही है तुम्हें देख के। हाँ, बैठे, बैठे। कहाँ थे? अरे भाई, वो घाम लागत रहा, घाम लागत रहा। घाम ना लागत है, साड़ू भाई, बैठ रे, सरो लाठी तोरम पी के। अरे यार। हरी चला। हाँ, ओ हरिये उ लाग में ना। हाँ, ये नहीं बिछाए, नहीं चदरा बिछाए, इनकी कुछ ना आई। आई तो दुबरा। लिया चले अपने घर के मोटवा। हाँ, चलो, चलो, चला जाएगा, लिए चला। हाँ, तोहरे ये काजू बादाम सब्जी बनत है ना। और ये तो काजू बादाम सब्जी बनत है। बनत है, बनत। कौन दाल उठत है, दाल के जेकरा में पानी सही होई है। एक काम करे, जा, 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 पानी लेके आओ, जा, जा पानी लेके आओ। पानी न पिए यार, थोड़ा ना। अरे राजू, इतनी दूर से आए है, पानी न पीबे? चौराहा पिए रहे। जा, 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 पानी लेके आ। पियास उनकरे लाग बनाए दे। तू का परेशान है? पानी लिए, पानी लिए, पानी लिए, तोरे पियास लगे। अरे यार, इतना दिन बाद रच के बूढ़े से बतवाई दे। ई गाँव है यार, साढ़ू यार, काहे के ऐसन करता भाई? तो का ओकर खाली ऐसे काने फाड़ दे, दिन में का होई गया? अरे, तो समझबे ना। नहीं, हम तो ना निगड़ गया है, हमरे का समझ में भी करत है। समझ ना। उठ, एक काम कर, चाय साय बने के लेके आ। जा, मिठाई ले जाई? हाँ, जा। हाँ, जाते। बैठे रहा ना, बैठ जावे ना लेके। जा। ना, साढ़ू है, कुल साढ़ू सही है, लेकिन सब छुछमाचर। तू की बड़ा छुछमाचर राजू के बाटा, गजर गजर करे बाटा। हाँ, खटिया मुँह दे डरा अपने खिए। अरे, मुँह गिरा तो का हग दिए रहे। पी लिया गड़िया जब फेंका ला गान में दुनू चले ला, का करता आखिर? कहे के बाद राजू ना टेसकत बात, हाँ भाई, ये जात बात। अरे यार, 4 किलो छेना लिया है, इसे चल। अरे राजू, छेना, छेना करे बाटा, छेना लिया है तो अपन छेना ले जाना। नहीं, लेने जाओ। बहुत बड़ी परेशानी, और अगर रह गया तुसे, अगर तुसे रह गया, तो जान लिहे पक्का अब्बे चले खोजी। ना, बहुत बड़ी परेशानी बा। और अगर न गया, हम तो जाबे करब, लेकिन उहिन तुहू से फंसबा भाई। तो हाथ जोड़त है एक नाते, ई जिन कहा कि साढ़ू हमें बताया ना। कहो हे भाई, चला चली भाई। कौनो यार, ऐसे कौन मैटर हो गया? जुगाड़ है मेरे पास। चला यहीं से डगरिया में देखान रहा, उहीं हाँ, हाँ, पेट पूजन होए। कतौ मिले, लबलबाई ली, लबलबाई ली। अरे हाँ, एक बार ये प्यार साझा हुआ, ये बाप रुको। अरे, वो टेंट में जो देखा का? हाँ, हाँ। अरे, हमारे प्रधान के यहाँ प्रोग्राम है। अब जा, जा, बड़ी अच्छी व्यवस्था भाई बाटे, नंबर 1 खाना बनत बा। अरे देखा ना, दोनों जने जाया, ऐसे पलटो लेन, गाबा, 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 खींच चला जाए, गाड़ी में पलटे खाए लिए कौन चला जाए। जरूरी बे? भगुनवा रे, अब जल्दी चला जाए, ना, बहुत बड़ी गड़बड़ी भाई हमारे साथ है। चल रे, काम कर, नाती मौसा चपा गया, सारे भाई। एक और भरे बरस के इतना करे बा। चलो, चलो, जल्दी चली। नमस्ते। आवा, आवा। नमस्ते। ओ, आए हैं। चली, चली, हो गई है, चाय बनवाए। चली देखी, चाय बनी हो सर, हम गाड़ी पी ले, सारे भले गए।